सोचत रहे बदरी घाटा त रोज भर है, बनाई बुनाई लेई ही बदरी पाला में, चली चूल्हा बार के लड़ुआबइ, समनवा मंगाई देई। दुल्हनिया। का अम्मा? यहाँ आवा। कहि देई सामान वामान मंगाई ले बेटवा से कहि के, जाए बजारे भेज देई, बनाई लिहा जाए। का भा अम्मा? कहो दुल्हन, हम सोचत रहे कि बदरी तो रोजे भर है। हाँ। घाम निकलता ही नाहीं ने। उ तो बा। एसे अच्छा बचइया से कहि देतू, जाते सामानवा लेहे आवत, बेसन उसन, तेल ओल मंगाई ले, 2 किलो 5 किलो गुड़ मंगाई ले, एकरे बाद लड़ुआ बांध दिया जात। चल अम्मा, बांध दिहा जाए, और का। हम सोचत ही चार दिन पहिले से भेज दे दीदी के हियाँ खिचड़ी, लड़के बच्चा हन, का खिचड़ी के दिना भेजबू? अबहीं सुनहन देवरानी जेठानी का आइ गे हो अम्मा, त सब ललचत होइहीं। तब पहिले से भेज दे, आपन ओ सबे खाए। हाँ, 2 दिन रह जाए त पठाउब, नहीं तो खिचड़ी के जाना तो चुक जाए, तो वही उनका लड़के खइहीं, देवरानी जेठानी के, तो उन्हन ललइहीं। हाँ, अरे हम तो खुदे छोटका से कहत रहे, यहाँ दहिया हम सब घरे लड़ुआ बनाई देवा जाए, मोलवा वाला नीक नाय लगता है, भसर भसर करत है। अरे मोल के कितना खरीद जाए, रेडीमेड घरे बने तो जाना था, उन्हों खिचड़ी चला जाए, या चट्टे अपन सबको धइ लिया जाए, तो हम सबे खाऊ, तीन तीन जनी हऊ। जाई तब सैया से कहि दी, बजारे से जाए से उ झारे बिदा उ मशीन ले आवे, हुनकरे हियाँ से मांगे यही रस्तवा में से। हाँ। और ओकरे बाद बेसन कितना मंगाई, 2 किलो, 3 किलो? अरे मंगाए ले जौन मंगावे के होई। 3 किलो मंगाई देत ही अम्मा, हमहू सब त खाबै। हाँ, 2 किलो उनके हियाँ दे देबे। और 5 किलो गुड़ मंगाई देत ही, जवन लागे लागे और जवन न लागे आपन धई उठे। हाँ, मंगाई दे। चलो ठीक और बा। तेल मंगाई लू। रिफाइंड तेल? हाँ। वो 5 लीटर। हाँ। ठीक बा, जात ही कहि दे। हाँ, और रिंकू के मम्मी के हियाँ से रस्तवा में से झारे वाला मंगाई लू, उनके हियाँ बा लेत ही। चल ठीक बा, हमार दुल्हनिन इतनी बढ़िया हईन, एक आखर कहा जवन तवन सुन लेथिन तुरंतै। लइ आवा जा पठाई जौन है, हम जात है तब से तैयारी करी चूल्हा चौकी के। चली बार देई। हे कान्हा के पापा, आई तनी यहाँ आवा। बोलाई जाई, पठाई देई, जल्दी से जाई। का भा, का कहत हो? दुनिया के जाड़ तोहरई मसके बा। आज ज्यादा जाड़ बा, ठंडी। हमई देखा या। अरे तो तोहरे सबे तो इंद्र के परी हो जना, तोका सबे ठंडी ही लागे का? अरे आवत है ठंडी, लेकिन छुई के चली जात है। हाँ, ई तो हम देखी थे। और इहो देखी थे, जैसे शादी ब्याह में जाई थे ना, हम सब ठिठुरा रही थे, लेकिन जो लड़कियन रहती ना, ऐसे ऐसे कपड़ा पहन ले कि देख, उनका देखते ही रही जा। अच्छा कान्हा के पापा, कुछ नोटिस नाहीं करत है तू? आज तो एकदम बवाल लागत हो। नाही, और नोटिस करा। हाँ, नोटिस अब उतना तू कुछ नोटिस ही नाहीं करता हमरे अंदर। अरे तो उतना हम ना समझ पाई। कुछ बदला बदला नाहीं लागता? बदला बदला कुछ लागत बा जरूर। काउ लागता? बार कटाए नदी के गाड़ू। मोटान जाता हूँ और का? हाँ, बाल कटाए है, छोट नाहीं कराई देहे या। अच्छा हाँ, बरवा छोट तो बा। हाँ, तो बतावत नाहीं है, 400 रुपये माला रद्द कइ दी है तू, तारीफ नाहीं करत है। नहीं, एक नंबर लागत बा। अच्छा लागत है ना? हाँ। हाँ, तो पैसा तो हईन दे रहा, तो अच्छा ही लागे। हाँ, तो पैसा सोचत है नहीं आए देब, तो फिर कुछ न कुछ करावे लागे। हाँ। सही है। कहत रहे अम्मा कहिन है कि जा नहरा पे चला जा, नहीं तो बेसन का लेबा, चना के दाल लाई, चक्की त अपने बा। अच्छा, अच्छा। यहीं पिसाई जाए और 5 किलो गुड़ ले ले। अच्छा। चना के दाल ले ले 3 किलो, यहीं पीस देबे, लाइट बा, और 5 किलो गुड़ ले ले, रिफाइंड ऑयल ले ले, लड़ुआ बनौबे दीदी बिदा। अच्छा, खिचड़ी जाए का? हाँ, जाए ना का। हाँ, जाए। एकलौती ननद हमार, हम सोचत ही कितना बनाई के दे दे, इतनी अच्छी ननद हमरे। नहीं, नहीं, दे दो भरपूर, जौन जौन चाहे बताए दू, और एक एक दू दू किलो एक्स्ट्रा लेते आवत है। नाही, एक एक दू दू किलो एक्स्ट्रा ना लियाए बा, हमें बिना जलेबी ले आया। अच्छा, कौन चटहिए खाबू? चटहिया ना, चोटहिया होत है। हाँ, उहे चटहिए। हाँ, ठीक बा, जा तब, पैसा बा ना? हाँ, पैसो तो बा। ठीक बा, जा, नहीं देई। बा, तो लेते ही हुए इतना पैसा। हाँ, ठीक बा, जा। और कुछ लिया होगा तुम्हारे बरे? बस उहे ही चटहिया, चोटहिया जलेबी। ठीक बा, लइके आई। हाँ। और कुछ ले आऊ, बस खाइन लेब। हाँ, पेटही था ये हो। उल्टी थोड़ा होइ जाए। ठीक बा, लइके आया सैया। नदिये गाड़ा, हाँ, तारीफ नाई करेस। हे छोटका, इहाँ आवा, कौड़ा उड़ा बाद में तापू। इनका त जाड़ा लागत, हमका त जाड़ा लगता ही नाई ने। इतना अच्छा मौसम बाटे, मन कहत सैया के संगे बुलेट पे घूमी खाली। कब दीदी बोलाऊ है? हाँ, बोलाए है, कहत ही छोटका सैया हमरे गहन बजारे, गहन है, उत्था मंगाए है तेल और गुड़ और चना के दाल। बेसन लियो इहाँ रहन, अम्मा कहे बेसन मंगाई दे। हम कहे का करे बेसन, अपने चक्की भी ही पीस लेवा जाए। हाँ, तब का ना। पैसा के पैसा बची जाए और अच्छा का अच्छा हो जाए। ओमन मिलावट रहत है। हाँ, और तोहे पता न छोटका, अपने दीदी के खिचड़ी भेजे के बा, जब से हम सबे अपने हाथे बनाई के दे दे हई, उन्हें नीक लागे लाग बा। तब का न दीदी, खुश होइ जाथिन, रच के जात है तबउ। हाँ, अरे अपन दीदी इतनी अच्छी है, आन के ननद हईन, खाली लूटत हिन। एके हमार ननद बा, केतना दई देत हमई सबे के। दीदी आवत हिन, हमें बड़ा खुशी होत, हमार तो मन कहत है ना हमेशा ही आवा करई हो। कैसे अइहीं दीदी, उनका सास कैसन है? हाँ, इहे तो बात दीदी, घरे वाले नाई अच्छा मिलेन। हाँ। कितनी नीक हईन, खिचड़ी यहीं से जाए, जितना जाए ना, ओसे ज्यादा लौटाई देही, चिक्की 1 1 किलो, लेड़ुआ, खोआ का, सूजी वाली ढूढ़ी। उ त खाए पिए में चला गो, हमें सबके बिदा कितना सामान लइके आवत हिन, साड़ी लइके आई ही, काने में का लइके आई ही। हाँ, उहइ ना, वो आ जात हिन त घरे में अलग ही रौनक रहत है। हाँ, तब का न। हाँ, तो चला बनाई लेवा जाए। साड़ी निकालू का दीदी? नाही यार, जनता ही हउ, हम जौन चीज पहिन लेइत हउ, नया ही लागे लागत है। एक तू हउ छोटका, नई नई पहिन लेत हउ, तब वो मटमैल, तोहर चॉइस ही गलत बा। इना एक थोड़ा रंगीन दुलहिन बलहिन है, लाल पियर नगद ले पहिने त हाँ नीक लागे। जौन कलर मटमैल ले लेबू, खेराइन जाबू। हाँ ही अब हाँ सरिये में रखिए के लंगा बैठ जा, इहो रखिए फेंका बा। का दीदी, तोहउ ना, हमार माई खरीद के दे रही। मजाक करत हई छोटका। दांत झर जाए, जिन दाबा करा। मंजन नाई कर, तू तो झर त जाबे करे, पियर भवा बा। खाई लेबू उठ के बिस्तरई में मार देथू। तू ते और हरदम बोलते रहतू मैं। हाँ, बोलत करइत है। तो चला फटाक सागो के धरावा। हाँ। ए कान्हा, चनगा खाबा? यहाँ बेटवा। हाँ मम्मी। काल कहत रहा ना दादी से कि चेनगा खाब, चेनगा खाब। हाँ दादी, कह रहे हैं दो एक दिन में बन जाए। हाँ तो चला आज बने तो खाई लिहा। हाँ मम्मी, आज तो बहुत अच्छी लागत है। हाँ, अरे हमार बतिया ये लगबा। तू चला आगो धरावा। का कहा बेटवा? मम्मी, आज ते बहुत अच्छी लागत है। संतूर मॉम ना? हाँ। जब तोहरे हियाँ स्कूल में पेरेंट्स मीटिंग होत है, हम जाइत है, कुल मास्टर है, हम इनके देखत हैं। का मम्मी, ऐसे बोलबे, पापा के धोखा देबे का? अरे, देखत हैं तो देखा ही दे, हई तो तोहरे पापा के। हाँ। उनहु करियो किस्मत जग गवा हमें पाई के। ऐसन जिन बोल मम्मी, माँ पापा कितना अच्छा है। तोहरे पापा की वजह से तो अच्छी भई है, आई रहे त कैसे कौआ हकनियस रहे, ओ इतना पहिनान ओढ़ान, इतना अच्छा से रखेन तब न इतनी नीक है, है कि नाई? हाँ, हम आज मम्मी तई मेकअप और पार्लर करे का? अरे भगवान रे, इतनी नीक लागत है का, इनन पार्लर? नाही, हम अपना ही मेकअप करे है। अच्छा। तोर मम्मी की उस कम बकाम कितनी का कही जात है? हैंडसम। हाँ, हैंडसम। हैंडसम, हाँ, हैंडसम। चल, चेनगवा का भा टोपिया तोर? ए, मम्मी गिर ये क्रिकेट खेलत रहे। अच्छा, गिर गए। चल, जाए दे, पापा मार्केट गा हन। चल, फोन कर देत है, पापा तोर ले आई हैं। ठीक बा। हाँ, आओ, चल, चेनगा खो, चल। अरे, कान्हा क मम्मी, कहाँ हू? आवा, समनवा लइके आई गए ही। कहाँ घुसी रहा? अरे भैया, दीदी काम करत हईन, दा धई देई हम समनिया। का करत हईन घर में? हला, ला, छू मत, ला, लग जा। जा, हम धई देता ही। ठीक है, जा। चलिए, जल्दी जल्दी तैयारी करा ली। आज जना खाना वाना सबके रहे बनाए लिहा, लेड़ुआ बनाई दी, जौने भैया संजल पहुँचाई दे। का हो छोटका, दीदी कहाँ हईन? घरा में हईन है, देखा तो दीदी, बरता ही ना है, बे अच्छी नारी कवा की। हवा चलता है हो। हाँ, तब का न? हथवा गोड़ा एकदम पाला होइ गवा बाटइ है। वही बारत रहे हैं हम। भैया दाल लिया है, दे दी दीदी, पीस दे। जा दे दे। हाँ। का कैसे बाली आड़ ओड़ होइ जाते हैं, ये खटिया उटिया खड़ी कर दे क्या? मचिसा नाई बरता है। का करत है छोटका? आगी धरात है दीदी, धरता ही नाई बा। अच्छा, दा हम धराई दे ने। रह जे, धरावत है। नहाए ना होबू। तुहर पर गई, हमें बोलते ही रहत हो। हमें लागत तू कई के धोऊ नाई। तबई नाई बरता। सुने नाई हऊ, नैहरे में सब हमरे कहै कौड़ा हम सबे बारी ने। हाँ। सब कहे, "अरे, अरे, ई त हके गणी नाई धोवत।" उ बस कहावत हवे, असली में थोड़ी न होत है। अच्छा, और जेकरे धुआं लागत है, ओकर सास खूब मानत हिन। हमें तो बहुत लागत है, हमें लागत हमें सास कोरम लइके खेलई ही क्या? मानत हिन तब? तब काने अम्मा त अच्छी हवाई करिन दीदी। अरे बराई त काहे खोदत हऊ जने भूती जाए? हमार आदत है खोदे के। अब तू चुप रहा। मस्त से बर जाता। हमहू सोचत ही रहे कि तू पहले बार दा, तापा जाए, तब आपन होए। तब कान आराम आराम होत रहे। देखा पिसान होए, बेसनवा लइके आवा छोटका। उन्हें त कुल कहै के पड़त, अपने आप नाई लइके दौड़ी आवे के। अरे ना पिसान होए, निकालत होए बेचारी। अच्छा। हाँ, होइ सकत है। हम त डाल दे रहे कब्बई। लइके गइन त हम बतियात रहे, नैहरे से फोन आइ गया रहा। जिन खोदा दीदी, बूति जाए। अच्छा। ला दीदी, पिसाई गवा बाटे है। हाँ, उहिम डाला तब ना, परतिया में। पूरा? तब का, उहिम कुरई दे। कान्हा से पानी मंगाई दी क्या? रहल, हम ले लेते, ठंडी पालन लड़किन के का परेशान करबू। हाँ, ठीक बा। जा सड़म्फा, तू लेके आवा पानी। जात है दीदी, लेहे आइब, काहे ना आई। हाँ, जा। आवा, तू दुलहिन बैठा हमरे लगे, हमार तहार जोड़ी नीक लागत है। ओ झूठे करिया नागिन अस बैठी रही बीचे में। हाँ, हम कब का सोचत ही कि जाए, जाए। बहुत गलन बाटे दीदी। हाँ, गलन त बा। सूटर त ना पहिनबो फैशन के मारा, हला ला ओढ़ा, ओढ़ ला। इतना गलन बाटे त चला ओढ़ा फट से। ला, ऐसे पकड़े रहा। सही। हाँ, तब का। हमरे त निरहू कहत हैं, तू ऐसे ही रहा करा, देखत रही त तो एनर्जी आवत है। त हम आपन ऐसे ही। ओका ले ले, देखा कुछ बात ना में ना। का घरे के पीसा हवाई है, का रहे? हाँ, कहाँ गया कान्हा? ए बेटवा। ठंडी पालन दौड़त है हमार बंटिया। का बा मम्मी? कहाँ है यार तू? कहाँ लल्ला दौड़त है? यहीं रहे तब जंगलवा में। देखा, हमरे पे ई गाना सूट करत है कि नाय? भले बाड़ा सांवर पियऊ मोर, बेटउआ तोहर गोर होई हो ना? हाँ दीदी। एकदम हमरे पे गा हन हमार बेटवा। गढ़निया लेकिन रच कौन कर पाई, नहीं त और निक होतन, गोलू मोलू होतन। नान क रहा इतना गोलू मोलू रहा कनवा हमार, एकदम जैसे कृष्ण भगवान है। और एकर नदिया गड़े के ना आदत रहा है। वही हमरे नैहरे में ना जाई जब मम्मी हमार माठा मारे लगे ना, माखन लेके खाई, सब कहे कान्हा, कान्हा, देखे तो नाम ही कान्हा पड़ गया। इहो तो बहन है, नहीं खात पियत हैं। जैसे लड़कन में सब खात पियत हैं, उहे हाँ, दीदी। अब तू सब नाय होवावत त हमरा अब एक ही होवबे करब, हम दोबारा अब ना होबे, ना त ऑपरेशन कराए। उतना जानकारी बा, पढ़ी लिखी है, नाय सबके नहीं है। बिना ऑपरेशन कराए 13 साल क होइ गया ना, आज तक एक्कौ दइया भा नाय। इहे तू सभी हो, तू 76 ठे, देखत तो इहे परोसे, ऑपरेशनवा तोर, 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 तोर होत रहन। छोड़ा, लड़कियन के सामने ई कुल बात नाय करित। ए मम्मी, बेटवा। बना ढूंढवा। अबई के यहाँ लेड़ुआ बनवाए जाते ही बेटवा, अब हम मुच्छी झारब, तू आया खाया। हाँ, हमके अच्छा लागत बहुत। कहा गन तार पापा के पतंग उतंग लिया मैं उड़ावा बेटवा। ओ कहत रहे, 2 दिन बाद जब खिचड़ी आइ जाए तब उड़ाए। तू मांझा से अंगुरिन काट लेत हत का कहई? अगली दइया तू मांझा ऐसे ऐसे कइ फाड़ ले रहा पूरा अंगुरी तोहार। ना मम्मी, बंटी फंसा दी रहा, झूठ न बोला। या के नकोटे से, या बंटी ये ना, हाँ। एक दिन उनका गड़िया तोड़ देबई, हम जान ले ही। हमरे बेटा के नाखून मार दे हन जवन। जा खेला राजा बेटा, 1 मिनट छोड़ा तू। माँ बेटवा कान नाई बांधे बा, लपेटे हैं। हाँ मम्मी, दे, बड़ा अच्छा बा। हाँ, दे, कान बांध ले। ई सिनारी पकड़ के ना बना, ऐसे ओढ़ ले मैं। फैशन झरबा अब तू। लवंडी है, ऐसे ओढ़ ले ही। लवंडी जिन बना, नहीं त हम तोहे हंस निकल गया ऐसे। हाँ, ठीक लागत है। जा, खेला। ठीक बा। पापा से कह पतंग देवाई दे, जा। हे हो, बच्ची के पतंग देवाई देता। आह, पड़ोसे बैठा है, हूँ तो उनका जियरा नाई माना, तो कब बोल दे तुमसे? बैठा, बैठा, एहरई बैठा। हम उतर जाता ही पिड़वा पे से ना, तो हईं बैठ जे छोटका। अरे नाही दीदी, सेक ले रहती पानी वाला अब काम। गुड़ा ही पिघल जाए। हटाओ, हटाओ, हटाओ। तबई, नहीं लगे चुआ। तबई कहता ही ले दीदी, पिढ़वा लई ले, तू बड़बड़वा रहो, ना लेबू जाई दे। लेब सरका। ढकेल दा। दा। हाँ। हाँ। अलिया, पानी ओनी दे, छोटका साना। धै, छोटका तू ना बहुत ज्यादा नौटंकी करत हू, उठाई देता हू लकड़िया। द सानई, द लोटा बर्तन न लिया वो। बल्टिये से उछल देही, ओन लगाता हाई है। नाई दे तूने। जाए दे, ऐसे दौड़ी ही ना, छन छन ही है, वहाँ देखबू त। धाई धाई नहीं दौड़उबई ने, लड़ुआ बनत खुदई न खाई, कहीं खात जा अपन। छन छनाई जाई बनौतई बनवत त। इनकर एक आदत है, कुल काम करी, लास्ट में भागत ही। हाँ। खाए टाइम पे। इहे त बा, और हम सब यही खाते का जाइत है। हई, खाइस कवन गुस्सा यार, हाँ, तब बिना खाए चलाई वाला बा। तब का? हाँ। गुस्सा अपनी जगह, खाना पीना। ले। हम त कही तोहे बर्तन ही नहीं मिला। लसाना छोटका। नरमई सानू, पहले हाथ धोवा। खजुआए रहा तू कोने तरे। हाँ, दीदी तो हूँ। तब का कोने तरे, कोने तरे, जब देखा तब कोने तरे। तेल ओल लियाई दीदी कि आज पंचायत ही होए। तेल आई बहिनी, अदा पिए, दा। ला पियत रहा। बूढ़ खाए तेल पिए। ला पिया। अरे नाही दीदी, और ले आई कराही, कराही कहाँ बा? जा ले आवा। माजे बिना रखा, जा माज लिया फट से। जा बहिनी प्यारी, छोटका लेड़ुआ खाबू, दीदी बिना लेड़ुआ। नाही दीदी, का भवा बा, आई है, माज जतई ने, भले हे आई। हाँ, माज जा, जा माज जल्दी से। जात ही। हाँ, ठीक बा। जान बूझ के दरमेस के बैठी हैं छोटका। देखा रची नरमाई रहे ने, संतू भकर भकर दुनो हथवा से। अरे दीदी, रुक जा तनी। हाँ, मिलावा कुल, मिलावा। हाँ, छिनारी का बा। जाई हम माज दे क्या? अरे ना जी, तू बड़ बड़वा हो कि मजबू, हम माजत ही ने। माजत ही है, थोड़ा कहत ही खाली उ, माजे के हमहिन परे। तू बैठ के तापा, हम माज लियावत ही, बैठ। अच्छा से बैठ जा। अब अच्छा बा हई है, अब ऐसन लागत है कि हम बनवे बैठी है। जल्दी जल्दी साना दीदी। करबू नौटंकी अब? अरे कहाँ हम नौटंकी करत ही है। सरका। सनाई गो दीदी। हाँ, सनाई गवा त अच्छा बा, हमहू गए कराही माजे, पूरा कटकटाई गया रहा। हाँ, हिम पूरी छनान रहा, पूरा जर गया रहा। तू खाली तापे बैठी हऊ छोटका। का करी दीदी, हम गई त कराही लेके आवत हूँ तू। हाँ, ओ सानत ही तू, घेलुआ में बस बैठी हऊ, तेल डाला हला, पूरा डाल दा। दीदी, बल्टिया एक ओरी करना, पानी सही गिरी कर जाए वहाँ। अरे, अरे। नीचे डाला, भलभलावत है। आ? हे दीदी, मारे के फोटो खींच ले तू तेल नावत की। अच्छा, का करबू? जने सब सोचे कितना कितना तेल नावतीन। अच्छा, काम करत ही। तब का? हाँ। अब ओमे तेल कमाई बा और लेके आऊ। और चाहे? तब का, हटाए लो तना, इतना पहले झाड़ ली है जाए तब। तू अब यहीं होरी बैठे ना, हम ये दीदी, हला। जल्दी जल्दी झाड़ब, तू पकड़ू एका। ठीक बा। झाड़े वाला। तेलवा भाई गरमाई देबू का, वहीं धई दू बहिनी। दीदी के फोन लगाओ, तू कहन बतिया जाई। दीदी के फोन लगाबू त ही भुलाई भुलाई जाबू। हाँ, नून मरचा मसाला ना भाई भुलाई जाबई। अरे नाही दीदी, वहाँ लबर लबर होइ जाए तो होई है। अच्छा, चला ठीक बा। अम्मा कहाँ है, नाई देखात? अच्छा दीदी, एमे बस बिलई रहत ना जौन झारे के परत है। और का लेबू? हाँ, तो दूसरा चीज झराई जाए। नाही, ई साइज के रहत है ना, जैसे लेड़ुआ केतना मुच्छी रहत, केतना नाय। हाँ, बढ़िया बा है। बैठ जमाई। हाँ, अम्मा, पा लागी। बैठ जा। गोड़ पीड़ा के का गाड़ा ही नाय बैठे तो 2 इंच के गाड़न कर। अब सही बा। अब सबकर माई लगत हईन सड़म्फा। तू सभी ना, हम छोट हई ना, तो तू सभी बोलिया आवत हो। हाँ, तो तू सोचा तू काश बड़ी रही ते नहीं सबके हलोर देइत ना। अरे बहिनी, सड़म्फा कहाँ चढ़ू ऊपरा? हेया हई। अच्छा, हम कहीं ऊपरा चली गयू। गिलहरी रही। थोड़ के दाई नावा देखी। अउ अगर चिटचिटाए त हम त भाग जाब। त तोहइन से छनबू। ऐसन जिन करा दीदी। बहुत तेज चिटचिटात दगत हई। दगे त ही रह जाए और। नाई दीदी, दीदी गलत करता हूँ। हाँ। हमार मुँह बचा रहा है जौने। अरे राम रे। एक मिनट। तोरे मुँहे कहाँ बा? जौन तै तो पता है, ऐसे तोपते काहे न? अरे हट, तुम्हें मेकअप खराब हो जाए। ना दगे। ना दगे। हाँ, ना दगे। बेटवा होए बिटिया, फाड़ से अगर बोल जाए तो समझा बेटवा होए। हाँ। हाँ। ऐसे ना हो तो का? अरे राम। इतना पड़ाका से नाहीं डर लागत, जितना एसी डर लागत। अरे बहिनी, पिछली दइया पाट फूट, पाट फूट, पूरा हथवा जरि गया रहा। दे पलटवा छोटकी। दे तो। निकाल, निकाल, वहाँ तक जाए। पानी लाग बा। सब कहे, सबे लड़ुआ बनवत हन कि करेंगे, ही करता ही ना। हमारा ही ओरिया जौने पाट से मुँह फाट गया है। निकाल तू। अरे। बहिनी। ले छोटकी, हाथ रोक। सही में लइ ले, धर। देखी बेटवा हो बिटिया। बेटवा ही होए। का बहिनी जार दिहू? अरे ना जरा दीदी, कहाँ गवन? चढ़ा दिए चूल्हा के लगे। चल ले छोटका। पकड़। दे, गोल बनाई बनाई दे। तहा बेटा दीदी ने बड़ा खुलचाली बा है। लगाऊ बहिनी, चटचटाए। ला दीदी। कहे रहे रच के नरम सानू, इतना टाइट साने हऊ है। जौने दम ना लगावे पड़े तो। हाँ, गाड़ खिया के घिसत घिसत आई हऊ है। घिसा तीन तीन जने हई है। हाँ, ला घिस्सा, ला तू घिस्सा आज। कराही न हिल जात बताऊ। हाँ, घसा। अब देखा ना। छुआए। नाही, ये बड़ी गुनी भई है ना। ला घसा, हाँ ला। अरे। भले गड़िया फाटे इनकर, घसा। आई माई हो, छुआई गवा। हाँ ला, 4 घंटा में करा। कहत रहे रच के नरम करा। हाँ, चला आ लड़ुआ सब खाई भवा। सान और तो है ना थोड़ा गील सानइ चाहत रहा, छोटका ला पकड़ा। दा। जवन गिरा बाटे तवन निकाल ले। होई दे। धुआं अब बड़ा। तोहे पता बा, अगर तेज आँच होइ जाए और ओमर रच के मॉइस्चर रहे ना, तो पट पट इहिम दगत है। हाँ दीदी। खाई वाले तो फटाफट खाई लेइहीं, कहीं कड़ा बा, नरम बा, निक नाई बा, ई बा, बनवाई वाले। हाँ। है कि नाई छोटका? छोटका का जाने, जब करे के पड़े तब ना। कहू? हाँ, ई त बा, बेचारी कब से धुआं लागत तोरे। भेज दी क्या छोटका घिसाई? घिसी के बा करहिए में कूद पड़ी ही। नहाई भी। जाए दे छोटका भाई, सीख्या तही नए, रहाई दे, तना जिन बोला करा। अब हम सबे बाद में बुढ़ाई सुढ़ाई जब ते भी कुल करिहीं कि दीदी त कहत रहिन, "रहे तू सब लड़ुआ भड़ुआ बनवे का उहीं परेशान होऊ," लेकिन हम कहे, "काहे ना आए बहिनी, साल भरे त्योहार एक दिन खिचड़ी न जाए का दीदी, है कि नाई?" ओता कहत हिन, आवत हिन त कहत हिन, "खनवा जिन बनवे।" हाँ, पुनई कूद जइहीं, कहीं हम बनावत ही। जनबे करत दीदी, ओन भले कहत हईन, लेकिन उनका सास ननद कैसन हईन? तब का, देखा, खिचड़ी न जाए, दीदी त मान ला कुछ न कहीं, देवरान जेठान हईन, सास हईन, कहीं इनकरे हियाँ से खिचड़ी ना आई आए, है कि ना आए? अब अपने अम्मा के न्याय सब थोड़ा वो पकड़ल ला निकाली, होई गयो बाबा। आपन अम्मा देखा कितनी अच्छी हईन, कहीं रहै त का जरूरी, और सटावा हो रही। हमका त लागत कच्चा दीदी। नाही, कच्चा ना आइन, खूब होई गयो बाबा, कम आँचे भवा ना। अब ऊ वाला का भवा कि तेज रहा, भक्क से जरि गए, ई आराम आराम से अंदर ल पका बा। अब मझिलकऊ जनी के गांड फटा ताक, फिर झारे के पड़े। ना हो? काहे दीदी, गांड फटता? बनवा तो नहीं के बा, ई त ना बा कि अब न बने। मझिलकी हमार बड़ी कर्तव्य, बेखे तो हईन हऊ छोटका, तोहरे कत्थक सहूर नाप जैसे। अरे दीदी, बा है हमरे सहूर, जब करी तब न। तू सभी तो बोल बोल के हमार पेट भर देत हू। हाँ, तोहे खाली ये लवंडी लवंडा में निक लागत है। चला। अब तो पेट भर गया हो छोटका। 1 मिनट। हाँ, चला। संस्कारी है दीदी। संस्कारी है, कब हम उहाँ छापा पड़ जाए, तो हमार सैया जौन हमरे पे मरत हन, तब खूब मरी ही। चला। बोलो बजरंग बली की। दबाए रहू। अब गिरे तब न। दिखाता ही। गाड़ी में दमाई न्याय न्याय करे त जैसे देवर के साबुन लगा के नहवावत रहू रगड़ रगड़, वैसे रगड़ा। अरे राम रे, तू देखत रहू है। चल दे, चल दे हर, हट, छोड़, लइया उहर हाथे में पानी लगाओ थोड़ के। चोत। गजब भाई, मजा आवत ई कुल करे में यार ना। पौनिया का रगड़बू का? दे तू रच के हाथों में पनिया लगावा। रुका दीदी, लियावा तनी। हे या दे रे, कुकुरियस। हथवा में नहीं चपके ना। बोलो सियावर रामचंद्र की जय। तोरे सबके सहूर नाइन, बिना हमरे हाथ लगाए देखा भा नाइन। हम कितनी कामकाजी है, कितना हमरे सहूर गुण बा, हर चीज आवत हमरे। तोहई सबके, तू सब गोबर रहू। ला, धरा हो रही। सही बतावत हई, हम कुरुई भौंकी, तोड़न बीनई, नाचई गावई, हर चीज ये भगवान सकल सूरत इतना अच्छा। जर गई नाई। अरे दीदी, हम तो वैसे ही बोलत रहे। माई नहीं ते, तू देखा सड़म्फा, तू ना हटी जा हमरे लगे से। हाँ, कुछ करता नहीं है, नहीं, दिमाग खराब करते नहीं तो सही बात है। ना। हमार सास पता नहीं कितना मैगर बा है। जा तू कान्हा के बोलावा, कपड़ा लत्ता पहिनाए दो, नहीं सबके सूटर उटर जा। अब बोलाओ तू ना, हम ना। अब अपने जेठौते के चाय एक कप दे दे, ये कुलिम ना मन लागे। अब देवर सहूर नाई ने। देवर रहते ना, लाइक भीतरान रहतीन। हाँ। शुक्र मनावा परदेस बाहेन। उहे चीज ना, नहीं तब तक इनकर खिचड़ी बनत रहत अंदर। हाँ, नहीं देखा तो। कितना मस्त छान देगा चागा, तोहरे दमाई नहीं आइन जना खावा पिए करा। एहरिये से दम ना लगत रहा दीदी। ई कुल जैसे है, ई हथवा ही लाए, ऐसे, ऐसे रगड़े के पड़ा था। मम्मी जाई खिचड़िया दई आई। अरे बेटवा, अजुगई ना, यहाँ पे लड़ुआ उड़ुआ बान्हा था, देखा था, वो दुल्हनियन लपटिया ना बन जाए दे। अबे तक बनाई ना पाइन। बन गए दुलहिन? हाँ अम्मा, बन गवा। उ कहत रहे ना, आज रहे दे सैया, लेट होता टाइम, और जाबत कहबा रुकि जाई क्या? अरे तो रात होइ जात का, रतिये का उपका? तो हम कैसे रहब तोहे बिने? जानत हमें नींद नाहीं आवत। तो एक दिन ना रह सकतू तू? नाही, हम एको मिनट नाहीं रह सकी तोहे बिने, इतना तो देखा था तोहे कमाए नाहीं जाए देई। हाँ, तो इहे सब तोहार आदत अरे है। बेटवा, रहा दे, सबेरवा जाया दे के तुरंते चला आया 1 घंटा में। तोहे पता बा अम्मा, अबे ताजे बनाए है, नरमई बा, वहाँ कुल पसर जाए। अब बांध देबे, ये वहाँ बोरिया सोरिया में भर देबे, तो उ पसर जाए, फूट जाए। और चूरा कुटावे का भाई देहे है चक्की पे, ओका जा लेहे आवा। कुल जुटाई ला, गोभी सोभी ले ला, आलू आलू का बोरिया खन ला, भियान लेके जाए सबेरे। त आलू और सब्जी जौन मंडी जाए के पड़े ना, ले आई। हाँ तो जा लेहे आवा, आजे कुल जुटाई ले, भियान लेके सबेरे में दे आया। चला ठीक हो जा। जा ना, एक बोरा छिम्मी ले ले, एक बोरा आलू ले ले, हाँ। और ओकरे बाद गोभी ले ले चार पांच फूल, कुल गाड़ी कइ के मंडी से लेके आवा, वही गड़िया में फिर लाद के चले चला जाए। पगलई हो का तू, इतनी सहूर ना तोरे, उल्टा सीधा बोलत हो, गड़िये गड़िये करत हो। गड़िया? अरे, तेरी की, ये यहाँ जौन पतोह लिया ले, वंड वंड, हमारे न सामने बोलत रहा। केतना के बात है जौन धाय धाय होई कहवा? अरे गाड़ी पे कहा त लाद ली है। अच्छा, गाड़ी पे। ठीक बा, जाई अम्मी तब। हाँ, जा। जाते ही लेके आओ। मम्मी के सामने बौरान है। चुप रह तू। चुप रह तू। देखत हऊ अम्मा कैसे बोलत है, हमेशा रोमांच करे चाहत है। अरे जाए दे, छोड़ा। दुलहिन, कई लड़ुआ भा होए, कम से कम 50 ठे भा होए। 50 ठे ना, गिने त रहे 43 लड़ुआ भा बा। हाँ, तो 25 ठे उनका दे दू बिटिया के, और कुल अपन धई ले जाओ, तू नहीं, 25 ठे कहाँ, 30 ठे दे देत है, 10-12 ठे खाब हम सब, फिर बनाई लेब अम्मा, दे देत ही वहीं सब खाए। सास ससुर हन, उनका देवान जेठान सब ताना मारी के तनी के आई बा, ढेर के दे दे, हम सब फिर बनाई लेबई। हाँ, ठीक बा, बनाई के दे दो। चल अम्मा, चाय ओय पिए। जा बोरिया सोरिया में ना होई, बांध के धई दे। ए छोटका, आई तनी यहाँ आवा। कहाँ गई मझिलकी? यहाँ आओ तनी, सुन। पूछी त कहत ही, साड़ी उड़ी तोहरे लगे कोरी बा? हाँ दीदी, बाटइ ना। हाँ, तो दई दे ना तब दीदी बिने। नगद दीहू? नगदई बाटे दीदी। दुई साड़ी दई दे। ठीक बाटे, दे देता ही दुई साड़ी। एक तू दे दे, एक हम दे देता ही। और हम कहत रहे ना, दीदी के पैरवा बड़ा बड़ा बाटे, हमें ना संडी लेखे ले रहे, दे देता ही। दे दे, हाँ, उनकरे ऊपर अच्छा लागे, हाँ, चेड़िया वाला। हाँ। तू तो बाहर आई जाबू। का दीदी, तोहूँ गजब मजाक करत हू। तोहरे सबे के लगे ना होई, तू सब पहिने, हमरे लगे बा, एक दे देबै धोती। नाही अम्मा, बाटे, हम दे देबै। कौने दिन रात बिदे इतना बात, जब जब तब हमरे सैया देवाई देही एक ठे। अब काले भैया जइही न, जाए बाजार हाट से सिंगार पटार कुछ ले लेई। तो जाबै के रे, सड़िए छुच्छे जाए का? तो थोड़ था ले जाए, मनसेधू का जाने। हम नहीं फोन कइ देत ही ना, गहना छिम्मी उम्मी ले कइ देत ही, सिंगार के सामान ले आई। हाँ, बढ़िया बढ़िया कह दू ले आई। हाँ, और का? हमार तो मना रहा, हम ही जाए के ले ले बढ़िया बढ़िया। चली जा। हाँ। लेकिन तू भैया के संग का जाबू, हम जाते ही सैया के संग है ना। हाँ, जा। जेठौते के संग पटाई ले हमरे सैया के तब। तो हाँ दीदी ना, हम तो दूर से कही, मुझको छुओ मत। तू सभी मजाक करत हू बहुत। बहुत लॉयल है नो ना। हाँ, तब का ना। लॉयल है नो। सवेरे हमरे अलावा क्यों तकते ना, इतना जगह काम करे जाते हैं, कुल इतनी मेहरारू सज सज बैठी रही, लेकिन हमरे अलावा क्यों तकते ना। इतना निख्यान बाजारे जइही, बेबी ये खा लो, बाबू वो खा लो, ये खा लो, ये खा लो। अब पता लगा तोहई दुई दिना पानी पूरी खियाई दें, तू सेट होई जा, हमार तो पत्ता ही कट होई जाए। का दीदी, तोहूँ देवर रह दे, दे चलबा ओकरा जेठौते के लाछन लगावत। आजकल बहिनी सब दमादे के पटाई लिया था, है कि नाहीं अम्मा? हाँ, तब का। तोहे न्याय का समधी छोड़ते ही नाहीं हन मनई। इहे समधी ले ले सब बैठ जाता। हाँ। आजकल 30-35 के उमरवा जौन डाक जात हन मेहररुए बूढ़ा है ना, उन्हन ज्यादा बउरही छाए बा। हाँ, तब कन हमरे तोरे काम। अब हम मोबाइलिया में देखी थे ना, चार चार लड़किया, पाँच पाँच लड़किया छोड़ के मनई भाग जात हन, कैसे सब अपन लड़के बुजरियन छोड़ देत हन। हाँ। सही बात है। कहाँ गई सड़म्फा? पता न करिए नागिन भई तीन लड़किया के माई के प्यार होइ जात बा, अरे हमरे बेटउआ के सूटर पहिनाइ दे। हाँ। जाए दे तू अम्मा, तहूँ दुनियादारी में, देश दुनिया में इतना कुल होत आटे कि हाँ, आपन परिवार बढ़िया बा, छोट परिवार, सुखी परिवार। लइया ये लिया तो ढुंढवा बनाए जाता ही लागे। लइया बहिनी भुजवाए है, ओकर बने। अच्छा। हाँ, बाजारे वाला लाई खाली वैसे जाए जौन बोरा माए, बोका खोल जिन दिउ। नहीं खोले ना यही। हाँ। चला ठीक बाटे, जा सड़िया निकाल के दा। ठीक बाटे, निकाल देता ही। हाँ। संझल न हो रतिया कई लड़ुआ ढुंढवा बनाए जाए। नाही, अब आज नाही, अम्मा, कल अब खाना पीना बने कि आज हमरे कान्हा कहें आलू पराठा बनवा, और हमरे वो कथन छिम्मी के बनवा, तो छिम्मिन के बनाऊ, कान्हा कहें तेल ले। हाँ, तो बनाइ दे छिम्मी के। हाँ। ए बेटवा, यहाँ आवा। आलू पराठा बनाइ दे। का बा मम्मी? कहत है तोहे आलू पराठा खाए के रहा। हाँ। तोहरे बाप के छिम्मी खाए के बा, तब का करी बतावा? हाँ, छिम्मी एक बनने जाए दे। सवेरे तोहे दे देबै। हाँ। आलू पराठा ना? हाँ। हाँ, ब्रेकफास्ट में आलू पराठा बनाई देब। हाँ। एक तो तोहरे बापे के ढेर दिन बादे कुछ खाए के मन करे से, त हम कहे उहे बनाई देई। तो हमके पापा से पैसा देवाई दी कुछ। का करबा? लेक बा मम्मी, पतंग लेक बा। दुल्हनिया प्यार से कहा, "पापा तो कितना हैंडसम लागत है," खुदे वो बुलबुल बुलबुल होई के दे देही 10 रुपये के। ठीक बा। हाँ, नहीं कह दे, "डैडी तुमको मम्मी डार्लिंग बोली," बस खुश, जा 20 रुपये मांग ले। ठीक बा। जात हन बाजारे, संगे चला जो ना, कुछ खाई ले। ठीक बा, जाई तब? हाँ, जा। ठीक बा। यह कुल तो हाँ गजब हो, लड़कन के सिखवत हो। अंड बंड बोलत है, इतना बड़ा लड़का हो गया, लजाते ना। हे दीदी, हिला के देख ला। देखा अम्मा, ठीक बा? ब्लाउजो सिवा है अपने नाप का दीदी, खोई जाए। अरे नीक बा, तू सबे इतना सोचत हो उनके बारे में, दे तो दो। ई ना देबै, अब ब्लाउज फ्लाउज सियावा का करे दियो, कोर्री। अरे कोर्री बा, एको दइया नाई पहिने है। नहीं, ई ना दे दीदी के ना हम। तो हाँ ना दीदी, अब सिया सियान लेत है, देख ला अम्मा, पेटीकोट दीदी के ना देब, का सोची उनकर घरे वाले? हाँ, पहिने होई ही ब्लाउज कुछ ना सोची, नगर है, उनकर सास ससुर सब का सोचे, पहिने आइबे, पहिने आइबे। हटा तू, नाई देख, बस बतावा, हम जात ही दीदी के साड़ी दे बच्ची के। देखा त हुआ अम्मा, कहा तही पहिने ना आई, यही तब ना मानतीन। जाए दे तू, चुप रह, उ बड़ा है, अपने घरे जिम्मेदारी ओकर आवत है, समझ में आवत है। चला ठीक बा। अपन दे जवन देखो, तोहर बचिन जाए, तू अपन पहिरू। उ बात ना आई बा अम्मा, बचिन जाए, बचिन जाए करता हूँ है। तो सिया के धरे हऊ तो सिया दे हऊ, अपन पहिरू, ओकरे लगे होए नहीं, अपन दे। हम कहे दीदी के ऊपर अच्छा लागे, गोर हईन है। तू सबे झूठे टेंशन लेत हो, तोहे सबे इतना दीदी दीदा के टेंशन ले लेबू तो हम के थबी न है, झूठे जियत ही। अरे अम्मा, टेंशन लेबू तो आजा टपक जाबू, टेंशन मत लेवा करा, तीन तीन जने हई के था भी ना। चला आवा चाय पी ले, ठंडी लगत होए। ये भी ना तो हमें सोचे के नाई परत ज्यादा, हे ई खरीदा, हाउ खरीदा, तू से खुदे कूद कूद देत हो तो हमें का जिम्मेदारी देखे के बाटे। अब अम्मा चाय पिए गरम गरम। आवत ही, चाय पी ले, चली सोई, जड़ा तो ऐसे भी।